निरहू, इका जान लेव ना, हम तुका अपन भाई मानित है, तुका अपने जान से ज्यादा प्यार करित है, इका समझ लो। यही मारे तुसे ई बात कहित है। हम्मे अंदरे अंदर ई डर सतावत है आज कि कहूँ मोटकी आवे और डेहरिया मइहाँ गोंगहा कम देखे, तो वहके शक हमरे ऊपर जाई, तो हम्मे दौड़ाए दौड़ाए मारे ना यार। बे, तू काहे टेंशन लेत हो यार बनवारी? ई तो हमरे दाएं बाएं हाथ के खेल है। अच्छा, ऊ कैसे? अरे देखो, सुनो हमार बात। पहली बात, डेहरी के नीचे माटी भर दो, ऊपर से दुई बोरा गोहूँ डाल दो, डेहरी होइगा फुल, सारा टेंशन खतम। चलो, मानित है कि आज टेंशन खतम होइगा, लेकिन जौने दिन डेहरी खुला और माटी निकरा, वह दिन तो हमरे जीव का काल हो जाई मोटकी। तो ई जान लो कि मजबूरन हमें तुहू के यहाँ बतावे के पड़ी कि यह चोरी मइहाँ तोहरो हाथ है, हमरो हाथ है, दोनों जने शामिल हन और पार्टी कीन गा है। अब ई कौन बात है? अरे पकड़े जइहो तो तू पकड़े जइहो, तोहरे घर में के डेहरी होए, ओसे हमसे का मतलब है? चोरी किहो है तो तू किहो है, हम का जानी? हमार नाव ना लियो बिच्चे मइहाँ, का बताए दीथे तुसे। अरे भैया, तै खाली खाए के दाई हस बस, और कुछ नाई बाझा हस। आधा से ज्यादा चिकनवा तो तै खाए गए हस, और हड्डिया हड्डिया हमरे गरती छोड़ दिहे हस खाली। और दारू जितना है, दारू में से तू तीन हिस्सा तो तू ही पी गयो है, एक चौथाई हम पाए हन कहूँ तनी एक, तो मार खाबे तो खाली हम अकेल खाबे, तू बरी हो जइहे वैसे। जाओ भैया, तुहू बनवारी। अरे, जो कहूँ ढंग से पिए होतेन तो तू और कहतू हम्मे। ई तो खाली हम चीखेन है बस। आज हम जान पावा कि भाई भाई के बंटवारा काहे होत है और भाई भाई में मारपीट काहे होत है, भाई भाई के गला काहे काटत है। भैया देखो, ऐसा है कि हमरे ऊपर ज्यादा ना गरमाओ, ज्यादा उन्हीं सुखे पी के गए हैं, उन्हीं के ऊपर गरमाओ और ज्यादा हमरे ऊपर ना ताना दिखाओ। अरे बड़के बप्पा, अरे बड़के बप्पा, बहुत गड़बड़ होइ गए बड़के बप्पा। का भा भैया, तै कौन नवा तमाशा लेके आए हस? अरे बड़के बप्पा, हम जानत रहन कि तू यकीन न करिहो। अरे का भे, पहले बात तो बतइहे, कुछ बतइहे, समझइहे, तब तो समझबे। पहले कह दिया कि यकीन न करिहे। तू ई बताओ, तू इतना बड़ा होइ गयो, कब तोहरे ऊपर हम यकीन नहीं किया? हमेशा तो तोहरे ऊपर हम यकीन किया है, फिर तू आज कैसे कह दियो? अरे बड़के बप्पा, अरे बड़के बप्पा, ना पूछो। हाँ तो ठीक है, रहे दो, कहाँ हम तुसे पूछबे किहा हन? मार के तफरा तफरी मचाए हो, आए हो तब से चिल्लात हो। ठीक है, तब हम जाइत है, जाने रहो। अरे, अरे कल्लू सुन तो, अरे कल्लू, अरे कल्लू सुन तो बेटा, हम तुहका का कहेन, काहे इतना नाराज हो जात हस तै? तू दुनिया के कहा ना मानो, अपने महतारी बाप के कहा ना मानो, लेकिन कल्लू के बात जरूर मानो, यह का बताए दीत है, तोहरे लिए फायदा रही। बाकी तो आप खुदे समझदार हो। अरे सुनिहो तो यार कल्लू, तू हियाँ आओ, हियाँ आओ, बैठो तो पहले। सुनो। हाँ? अब फिर तू वही खटी हुए बैठ गयो। अरे हियाँ आओ तनी हमरे पास बैठो बेटा। नहीं, नहीं, हम हियाँ ठीक है, हम हियाँ सही से बैठे हन। अच्छा तो ठीक है, अब बताओ, अब बताओ का बात रहा, काहे, का कहत रहे हो, बताओ। नाही, कोनो बात नहीं रहा, रहे दो, अब हम ना बतइबे तुका। अरे, अरे, नाराज काहे होत हो यार? अरे, तैका पैसा काम है, पैसा लेहे, 10, 20, 50 कितना चाही बोल? तो पैसा तो तू धरेन रहत हो, काहे परेशान हो पैसा करती? नाही, हम कुछ जनते नाही हन। अरे मान जाओ यार, तुहका तो हम देखी थे तो हमार सिनवा 56 इंच के चौड़ा हो जात है। तू ही तो एक हो गौवा में यहाँ जौन दहाड़े रहत हो एकदम से। ऐसा है बड़के बप्पा ना, हम तोहार पॉलिसी बहुत अच्छी तरीके से समझित है। ई तोहार पॉलिसी काम ना करी। लाओ यहाँ 50 के नोट धीरे से खसकाओ तब बताई। अरे भैया, कुछ कम्मा काम चला लो ये साइत, ये साइत कंपनी घाटम चलत है बे, बात समझा कर। अच्छा, अब समझ में आवा। जब से बड़की अम्मा गई हैं, तब से रोज पार्टिन होत है। मुर्गा, दारू, गोश्त, चिकन चिल्ली, पता नहीं का का बनाए बनाए खात हो। अब हम्मे बतावत हो कि कंपनी में घाटा लागत है। हम जैसे मांगित है, अब हम्मे जैसे देख परत है तुका 10, 20, 50, तैसे तोहरे कंपनी में यहाँ घाटा हो जात है, हैं? अरे यार कल्लू, तै तो समझदार हस भैया, तोरे कितना समझदार लड़का हम नाई दोसर देखा। समझा कर बात कही, हाँ, चौका के बात चौकी पर न करे के चाही पूत हमार, बात समझा करो। अच्छा तो ठीक है, चौकी में ना होई तो फिर बड़की अम्मा के सामने होई, और का। और रही बात पैसा कौड़ी के, तो पैसा कौड़ी हमसे मांग लिया करो, कौनो बात नाई है। अच्छा, अबहीं तक तोहरे पास पैसवे नाहीं रहा, अब पैसा कौड़ी ना रहे तो मांग लिया करो कहत हवा। अब का यार, अब काहे सतावत हो फर्जी मइहाँ? जब तुसे कह दिया कि 50 लइ लिहो हमसे, तो काहे परेशान करत हो? बताओ, का बतावत रहो? पक्का है ना, दे देबो? तके वही दिने घस कहो कि नाई है पैसा, ओराइगा, अब बाद में ले लिहो। अरे यार, हम आपन कसम खाए के कहित है बाबू, दे देब भैया तुका पैसा। अब तू बताओ का कहत हो? अइसन है बड़के बप्पा ना कि पुरबहा के चक्कर केहू और से होइगा है। आय, ई तै कैसे कहत हस बे? ई तू कैसे कह सकत हो? बनवारी के रहते हुए तो अइसन नाई होइ सकत है। यह तो तोहार भूल है बड़के बप्पा। हम जानित है कि तू हमरे ऊपर यकीन ना करिहो, यही मारे हम फोनवा पे यहाँ रिकॉर्डिंग उनके लेके आए हन। 1 घंटा से वे हंसी हंस के बतुआत ही खूब, उनके पूरा रिकॉर्डिंग हम कै लीन है, लेके आए हैं, लियो सुनो। तुहे रिकॉर्डिंग तो हम सुनाई देबे उनके, लेकिन जब पैसा दे दिया हो तब सुनैबे। अरे ठीक है यार, जौन तू पैसा कहबे तौन हम दे देबे मर्दे। तू सुनाओ तो हम्मे का लेके आयो है। ना ना, यहाँ बिना रिश्वत के कोई काम नहीं किया जाता है, यहका पहले समझे रहो तू। देखत हो भैया बहिनी लोग, 100 के छुट्टा नाहीं रहा, यही से यहसे तनी बात बनावत रहेन। 100 देबे तो अब्बे 100 धैली, यहके कौन भरोसा है? अरे वहरिया का फुसुर फुसुर करत हो, हम यहरिया बैठा हन, यहरिया, यहर ताको। ए हाँ हाँ, उ तो हम तुका देखते हन, थोरे के आपन हम बजट देखत रहेन। तो ठीक है, तू आपन बजट देखो, हम चलित है। अरे अरे अरे, तू गुस्सा गयो? अरे सुन ले भैया, नाराज ना हो भैया। साला का दिन आइगा है, बनवारी के बात के कोई कदर नहीं करत है। न एक जमाना रहा कि जहाँ जेका कह देत रहन तहाँ ते खड़ा रहत रहा, लेकिन आज वो दिन नाई है। का बताई भैया, दिना गिरे के बाद ऐसे कुल होत है हो। अब तू का टुकुर टुकुर देखत हो, खाए पी लिहो है, अब चलो हमार बुराई करो, और कौन काम है तोहरे पास? अरे यार, दूसरे के गुस्सा हमरे पर काहे उतारत हो? हम तो कुछ नहीं कहित है, इतना देर से खाली चुप्पे सुनित है बस।